हे पंछी बना उड़ता फिरूं, आहा, आ पंछी बना उड़ता फिरूं, आ मस्त सड़क पे, आहा, आ पंछी बना उड़ता फिरूं मस्त सड़क पे। आज आजाद हुआ चुलबुलवा के माई के चुंगल से। आज आजाद हो गया, मैं आजाद हो गया। अब मैं जा सकता हूँ चाहे जहाँ, न रोक न टोक। चलो, घूमे टहरे मौज करें। अरे भैया, इतना सोच में जिन पड़ा यार। रुका, बतावत ही। यार भैया, बात दरअसल ऐसे है, चुलबुलवा के माई जा चुकी है नैहरे। अरे, एक हफ्ता बिना नैहरे निकलिस, ओका बसे पे बैठा देहे कि बैठाए, तो हमहू कहे चली तई के साइकिल निकाली, तई के बाजार उजार घूमा जाए यार, तई के मनोरंजन कीन जाए। आई चुलबुलवा के माई मारे रही, एकदम नाकिम डंडा करे रही यार। जाना भैया, एकदम आजाद होइ जाही, उड़ी एकदम आकाश में कि अब। हाँ, के सारे हमका रोके। हाँ, जाने भैया, चलत ही तई के बाजारे, देखब का राज आया है। हाँ, तो चला आवा, चली जाए। जाने भैया। अरे हटा हो, हटा, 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 नहीं तो धई के चाप देब। अरे हटा, हटा, हटा। ई कहाँ से आ गया यार तू? बीच सड़क में आ गए। एकाएक अबहिन चढ़ जात साइकिल तो गोड़ हाथ टूट जात। कहा था बनवारी जान के चढ़ा देहन। आवत है सामने, देखा था साइकिल रेस पकड़े वाली है। 180 की स्पीड में अबहिन भागे, आ जाता है सामने, उड़ा दे, गोड़ हाथ टूट गए। अरे भैया रुका, रुका, रुका। कहा तही, बजारे चलता है का बजारे? लिया चलते हमहू का, हमार साइकिलिया पंचर होइ गया है। जाने, लिया चला भैया बजारे तनिके, नहीं तो पैदल जाए पड़े भाई। हम तो कहे बनवारी जाता है, बनवारी भैया सथवा चला चली। लिया चलता, नहीं तो लावा हम चलाई, तू बैठा। जाने। तोहका के कहिस हम बजारे जात ही? देखात ना है, हमरे खुजली होइ गया है। जात ही खुजली के दवाई ले। कहत है बजारे। अरे हम जात डॉक्टर उनके खिया। जाने कि नहीं? बतावत है, के कहत है बजारे जाए? का करब बजारे जाए के हम? अरे सारी सब्जी घरे बोए ही। तू कहत है बजारे जाए के? हाँ, बजारे उजारे कतहूँ न जाब। हाँ, रास्ता खाली करो नहीं तो चढ़ा देब मैं। दिमाग खराब करता है। देखत हा हियाँ, इतना गरमत है, गर्मी है, साइकिल हवा कम है। कहत हा तुहूँ के लाद के ले चली। हाँ, हम जाते दवाई ले भैया, पकड़ ले टेम्पू वम्पू, चला जा बजारे, जाने। अरे बनवारी भैया, हमका पता लाग हो, हमका पता लाग है। केहू बताइन कि बनवारी जात हा बजारे, नाम न बताओ भैया, नहीं तो तुम्हारे ओरे लग गया। लिया चला थो, लिया चला भाई, नहीं तो सीआईडी खान पूछत पाछत है इतना, जैसे कौनो चोरी डकैती करे होई न लिया चलता है। लिया चला थो, लिया चला, नहीं तो कहा साफ है बतावन, जाई हम पैदल है। अरे हमरे टीम में के होइ गया है धोखेबाज, हमरे ग्रुप में कौनो सारे धोखेबाज होइ गया है। सारी बात लीक करता है, सारी सीक्रेट बात लीक कर देता है, सबका बता देता है। आज सारे के, सबके खबर लेब, लौटे के बाद सबके खबर लेब। कहो भैया, तुसे तो ना बताए कि बनवारी बजारे जात है? हाँ, हाँ, हमका पता है यार भैया, तुसे कहाँ बतौया। यार, हमरे टीम में कौनो सारे यहाँ, कौनो वहाँ धोखेबाज जौन हमका धोखा दे चाहता है। सोचत है कि बनवारी के मारी डावा जाए। ऐसे करा, लड्डू लाल, जा तू चला जा पैदल भाई, हम साइकिल मोड़त है, हमका जाए का है ये कहती। जाने, पलागी, चल रही। अरे यार, अबे तक हम कब के बजारे पहुँच गए होइत, इनके चक्कर में पड़ के समय बेकार कैले है। हटा, हम जाई पैदल है यार। अरे के आ होई? अरे के आई पैदल जात है यार? के आ भैया ई? बोलाई का? अरे के है हो? हाँ यार, कोनो मैडम वैडम ही का है? पैदल चली जात यहाँ अकेले सड़क पे। लिया ली का? बैठा ली का साइकिलिया पे इनका? अरे हो, हेलो, हे मैडम, अरे मैडम जी, अरे सुनत यहाँ, काहे पैदल जात यहाँ? आए हेमू लखा, अतई के पिछवा मुड़ के लखबू तू तो आगे न चली जात यहाँ। अतई के देखा, पिछवा देखा, के आई खड़ा है। अरे हाँ, हाँ, बताओ, बताओ, क्या हुआ, क्या हुआ? बुलाए क्या हमें? अरे कुछ ना भवा, देखत ही पैदल दबाए चली जात यहाँ। कहा तो, आओ तोहका साइकिल बैठाए के बाजार छोड़ दी। चल आओ तोहका बाजार में बढ़िया एक गिलास छमछम डाल के, रसमलाई डाल के, एक गिलास लस्सी पिए दबाए के ही गर्मी के मौसम में। जानू, पैदल चली जात यहाँ तुहू। देखा, साइकिल खाली है, आवा साइकिल बैठा की। देखा एकदम नई साइकिल है, चमचमा लिया के चली तोहका बाजारे। लस्सी पियाई, चाट, फुल्की, चाउमीन, सब खियाई। जानू, तुहू पैदल चली जात यहाँ, आवा। अच्छा, अच्छा, आप बाजार चल रहे हैं? मैं भी मार्केट जा रही थी, थोड़ा कुछ काम था। चलो, चलो, ठीक है, चलते हैं, चलते हैं। यार भैया यार, तनी के बात सुना यार हमार। कहत ही भैया, जात ही तनिका बाजारे, इनका घुमाउब टहराउब, तनिके घूमब टहरब यार। जाने भैया, यार, यह करे कि यार, चुलबुलवा के माई के पता ना लागे यार। उ गा है नैहरे यार, भैया यार, गोड़ हाथ, मूड़ जोड़ के निवेदन है यार, बताया जिन यार। जाने भैया, नहीं तो जानत हा, हमारे तो हमरे मूड़े में एक बार ना छोड़ी, हमका गंजा कइ जाए। जाने भैया, यार भैया यार, पता ना लागे यार, तनिके जाए यार, मजा ली यार। देखत हा, सारे के घरे बैठे बैठे काम करत करत यार, गोड़ हाथ खियाइ गया। जाने भैया, बताया जिन यार। अच्छा, अभी आपने ये कहा चुलबुलवा के माई, ये कौन है चुलबुलवा के माई? क्या नाम है तुम्हारा? अपना नाम बताए नहीं, क्या नाम है? अरे, हमार नाम बा बनवारी, बनवारी पांड़े, जानू, और हमरे उ जौन चुलबुलवा के माई है, अरे, उ भैंसी के नाम है, भैंसी का। अरे, भैंस जिया ही ना, मुर्रा भैंस, ओकर नाम रखे ही चुलबुलवा के माई। ये का सब छोड़ा, बतावा, कहाँ चली जाए, ई बतावा, चाट फुल्की खावा जाए कि लस्सी पिया जाए? ये का सब छोड़ा, तुहू चुलबुला बुलबुला माई करती है। अरे, अरे, चाहे जहाँ ले चलिए, चाहे जहाँ। बाजार चलना है, चलो बाजार में कुछ खाया पिया जाएगा कि चाहे जहाँ ले चलिए। अरे भैया, रुका, रुका, रुका हो, रुका। के आटे ई पिछवा, के काटे बैठाए हा? अगर भौजी के पता लाग, तो पक्का है तहार गोड़हरी तोड़ दिहै। के काटे ई बैठाए हा यार? भैया, कहाँ जात हा दूनो जने? भौजी के पता है कि नाय? आई गवा सार, नेउर रास्ता काट दिहिस सार। कौनो काम सारे के अच्छा करे निकला थे, ई सार नेउर आए के रास्ता काट देत है। ये का सारे का कैसे भगाई? सुखवा, जा देख तोरे घरे में, सुखैया का केहू लिया जात है। जल्दी जा सारे, देख जल्दी पकड़। जल्दी जा नहीं तो सारे भाग जे सुखैया। जल्दी जा देखबे। अरे भैया, का बात करता है सही सही? और रुका, हम जाते ही घरे। हाँ, सारे के कौनो काम तय के करे निकला तो एनहन सारे पहुँच जात हैं। चला जाए, चला आवा, चली जाए यार की अब हियाँ खड़ा होए समय बेकार करे, कौनो मतलब है नहीं।